अब आज बंद, तोहर पंडिताई बंद। कई जगह मुँह मारा आज, हैं? तो ना मारे। कई जगह मुँह मारा? के कहे का? साफ साफ बतावा, साफ साफ बतावा, साफ साफ बतावा, साफ साफ बतावा। हमारे पंडिताई। अबे कर बैसन? उ तेरे सारे सनमग रहे हैं। बहुत सबेर निकल जइहें भगवती के लूटू, मुँह फुकौनू, नदी गाड़ू, पता नाहीं कहाँ चला जइहें मुँह मरावे। होत सबेरे नहीं कुछ खियाल ना रात के घरे का करे के हो। निकल जइहें टहरिया मारे। आज तो मिल जइहें ने, मिल जइहें तो इनकर कचुम्बर बनाइ देबै। आ एतना नाइ देबै इनके भीतर हल जइहें। जवन निकल जाते हैं सबेरे सबेरे ना, कहाँ गएन देखातउ ना है कौनो ओरी। पंडित हो, ए पंडित, पंडित हो, अरे पंडितवा नदी गाड़े कहाँ गए रे मुँह फुकौने? हाँ, पक्का देखात ना। मिल जाबा ना, तरा ऊपरा कई टंगिया ना चीर देबै तोहार। बतावा, हम का सोचत हई और ये का करत हन डोल डोल? इन बड़का कांड करत हन के पंडित लोग कवन कांड करत हन? ए महाकांड करत हन। आज तो मिल जइहें ना, इन कहाँ हैं, कैसे हैं, जहाँ मिलिहैं, जैसे ही मिलिहैं, आज वहीं अघवाइब इन्हें। चढ़ई एड़ा मारब ना, उहे से माटी उठाई देहैं। जइहे जे देखत हो पूछे, "कहाँ पंडिताइन, काहे पंडित की मारत हऊ?" तब इनकर करतूत समझ में आए। बतावा, इतनी खूबसूरत, इतनी हैंडसम हम रहे, लेकिन ई पंडितवा हमार जिंदगी नाश कइ देस। अरे पाँव लगी पंडिताइन, पाँव लगी, पाँव लगी। खुश रहो बच्ची, खुश रहो। कहाँ जात ना गुस्साई के? हाँ, पंडित के देखा का कहता? हाँ, देखे रहता, लेकिन वो दिनवा हम तो छेना खात रहे बरतिया में। अरे, वही दिनवा ना, आज। हाँ, मतलब परसोइया। परसों ना, आज देखा है कि नहीं? आज? हाँ। आज हम तो सपनों में ना देखे। जा तब बता, तब का टोक दे। आज न, आज जैसे ही हमार माथा खराब करत हैं, जैसे ही माथा खराब करत हैं, काऊ बताई इन्हें हम। आज मिल जाए पहले न, जितनी इनकर चढ़ी जवानी करकरात बा ना, हथुआ एक चीर देबै। बतावा, कब हम आज सोचे रहे पंडितवा ऐसा काम करे। ई का हो? अरे सोचे पंडिताई ता गोड़ा पाली, लेकिन गोड़वा ना छोड़े, खड़ा होइए। अच्छा, पाँव लगी। अरे, पाँव लगी करे में जनवा ले ले। ना, जान ना ले। पाँव लगी कर। गोड़ पड़ा के निकले, लेकिन ना छुए ले, खड़ा होइए ले। अरे, हम तो कहीं कुछ और आई गए। एकदम हमार जान, जान लग प्राण टंग गए चुन्नी पर। टंगल ना हो, अंदर, अंदर हो। ई बतावा। हाँ। हमरे पंडित के कतौ देखा है? हाँ, देखे ना पंडित के। कहाँ, कहाँ? अरे, जब हमारे भैया के सदिया रहे ना, तब के। सदिया में देखे रहन है। जे मिले बाद हमें जरौते बाटे। बतावत रहे तो हूँच देहिन एक तमाचा। ओह नो! जानी कहाँ मुँह चला गए, कहाँ हेरी? पंडित हो, ए पंडित, पंडित, कत्ता ना देखात हन, का बताई हम, केहू तो ना देखात बा। पंडित, कहाँ चला गएन? ए, पंडित के देखा का भैया? ना जाने तुम पंडित के। No, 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 no. पंडित ना जानता? देखा जजमान, पहिले केकर पूजा होला? पंडित के। त सब काम क्रिया के करावला? पंडित करावलन। और हर काम पंडित पहिले करालन। ऐसे, ए जजमान, एक गिलास दूध ले आवा। दूधवा का होई पंडित जी? अरे, सुहाग रात मनाओ खो ना। सुहाग रात? हाँ। सुहाग रात अपने आदमी के संगे मनाई जात ना? अरे जजमान, हम पहिले क्रियाकर्म कराइब। अच्छा। हाँ, क्रिया कराइब, हाँ। तब न सुहाग रात मनी। हाँ। हाँ, सेज पे जाए के वहाँ फूल उल छिड़क के, हाँ। कुल क्रियाकर्म कराइब। हाँ। हाँ, तब एकरे बाद जजमान अइहैं। अच्छा। हाँ, पहिले हम कराइब। अच्छा। क्रियाकर्म कराइब, तब जाए के जजमान सेज पे अइहैं। और ई बतावा जजमान, हाँ। कि पंडित सेवा वेवा करबू? हाँ, काहे ना? वचन दे। अब सेवा करबे में वचन दे वाली का बात है? नहीं, देखा, पंडित जी के गोड़ दबावे के होई। हाँ। हाँ, पंडित जी के सेवा करे के होई। हाँ। हाँ, पंडित जी के लेके सूते के होई। नहीं, मतलब, पंडित जी सूतल नहीं, तो उनकर गोड़ दबावे के होई। हाँ, ठीक है। हाँ, त ई ले। ई का है? ई I love you वाला पहिला बा। हाँ? ई पहिला क्रियाकर्म बा। अच्छा। हाँ, और एक चीज जान ले। हाँ। पंडित जी समझे। हाँ, तब कहा? अपन आदमीये समझे। अरे, ऐसे कैसे? मतलब जजमान, हम कहत हई ना, हाँ। कि पहिले के हम हई, जवन कुछ कराइब हम कराइब। अच्छा। हाँ, ऐसे सारा क्रियाकर्म हम कराइब। हाँ। एकरे बाद सुहाग रात हम मनाइब। हाँ। मतलब पहिले क्रियाकर्म कराइब। अच्छा। हाँ, एकरे बाद तब तोहार जजमान अइहैं। अच्छा। ठीक है? ठीक है। हाँ। अरे, चला, चला, आज तुम्हें बताई, चला, चला। इतना बड़ा कांड, इतना बड़ा कांड, इतना बड़ा कांड। कही पंडित आज जिन जा, कहा बियाह हो गए। एक एक हफ्ता, एक एक दइया के निकलउआ, एक एक हफ्ता लौटत रहा। अब कही रुक जा, कहा नाही लगन है। बिना लगन, अब तोहार लगन रहत है, हाँ? बिना लगनी के, बिना लगनी के लगन, बिना लगनी के लगन। रोज कौने के बियाह होत बाटे, कौने के रोज शादी होत बा? पंडिताइन, तिलक रहल। रोज तोहार बिना लगनी के तिलक, कौन साइत है, हाँ? बिना साइती सुदौ से सलाद रहल, सलाद। रहा, जब अबे करबा ऐसा काम, हाँ? करबा अबे ऐसा काम? पंडिताइन, जजमान के सवाल होला। फिर, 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 फिर। उ तो हमें बताए न होते मनई, तू पता ना कितना कांड करता है, कितना कांड, कितना कांड, कितना कांड, कितना कांड करता है, हाँ? अब आज बंद, तोहर पंडिताई बंद। कई जगह मुँह मारा आज, हाँ? कतौ ना मारे। कई जगह मुँह मारा? के कहे सा? साफ साफ बतावा, साफ साफ बतावा, साफ साफ, साफ साफ बतावा। कतौ ना मुँह मारे पंडिताई। अबे करबा ऐसन? तेरा ही हालत सजमक रहे हैं। कान धरा। थूक के चाटा, उठा। अब पहले छोड़ा मत। उठा, उठा, उठा पहले। उठा, उठा। कान धरा जल्दी। आती कह दे तू एकदम, आती। चला घरे, घरे चला, तब तुम्हें बताई। चला, चला।